खाई पियई कई कमती होइहैं, लउबई कर्जा काढ़ी के, लउबई कर्जा काढ़ी के। अरे खाई पियई का कमती होइहैं, लउबई कर्जा काढ़ी के, लउबई कर्जा काढ़ी के। दिन भई घुमबई गली गली मा, रहबई फैशन झार के, हाँ, रहबई फैशन झार के। हाँ, दिन भई घुमबई गली गली मा, रहबई फैशन झार के, हाँ, रहबई फैशन झार के। बैठब घर मा गाल फुलाई, केहू जर के का करे। अब बैठब घर मा गाल फुलाई, केहू जर के का करे। कर्जा मांगब बैठ के खाबई, केहू जर के का करे। हो कर्जा मांगब बैठ के खाबई, केहू जर के का करे। जर के का करे हो, केहू जर के का करे। हो घर मा बैठब गाल फुलाई, केहू जर के का करे। दुलहिनिया, ए दुलहिनिया, अरे ए दुलहिनिया, आवा जल्दी बाहर आवा। का बा बूढ़ा? ए दुलहिन, हना लिया आम लइके आए है 10 किलो। ए ले जा एका धरा जल्दी से घर मा। वही बार के कठरा में पानी भर के वही में डाल दिया, जुड़ाई जाए खूब नीक के। बे दुपहरिया में खावा जाए। ठीक बा बूढ़ा। ए दुलहिनिया, लाई है मुर्गा 5 किलो। 10 किलो मुर्गा? अरे बूढ़ा, सबेरवा सब्जी लावे ताई कहत रहन तो कहत रहू कि हमरे पैसा ही नाई ना, 50 रुपया नाई ना कि करैले भिंडी खरीदी लाई। ई कहाँ से 5 किलो मुर्गवा पैसा आएगा? भतार काटो, हम तहार सास हुई कि तू हमार सास हुआ? चली हऊ हमसे पूछ ताछ करे, कहाँ से लाए हई, कहाँ से नाई लाए हई। अब हमें तुहे कुल बतावे पड़े कि कहाँ से लावत हई, कहाँ से जुहावत हई, कहाँ से काव करत हई। अरे नाही अम्मा, इतना बिगड़त काहे हई? वह हम पूछत हई कि सब्जिया लावे के नाई पैसा रहा, तो इतना महंग मुर्गा का करे खरीदे लागे? राम जाने जैसे तहार मुँह भगवान बनाइ दिहे हैं भेड़हा यस, वैसे तहार अकिलियो बा गड़हा यस। हमार खाए के मन कहत है, तवन हम ले आई थी हेर जुहाई के, चाहे जहाँ से। खाए पिए रहब, देहिया बनी रहे तो सब पूछे, ना तुहू न पूछबू भतार काटो, बिहान का डंडा लइके खदियर देबू। बिहान का का खदिया बूढ़ा, हमार तो मन कहत तो का बहिन से खदियर दी। हाँ? अरे नाही अम्मा, ऐसन बात ही काहे कहती है, काहे खदियर दियब? नाही, शुरू शुरू में ऐसे सबका पता ही है कहत ही कि बूढ़ा के सेवा करब, बुढ़ऊ के सेवा करब, नंदी के देखभाल करब, अब तब के 4 दिन के बाद भतार लइके अलगे होई जाई है। बूढ़ा बुढ़ऊ के चार लात लगाए के बहरी कइ दई है। अरे अम्मा, ये सब भला केहू करत है? अरे हम अपने गाँव में केतनी जनी के देखे है, तू कहत यह ऐसा हुआ था। का जनी बूढ़ा, हमरे नैहरे में नाई ऐसा हुआ था। नाई हुआ तो ठीक है बा। बोला, हमरे बीच में दखल अंदाजी ना करी, आज के बाद एका बताई दिया था। कहाँ से हम काव लइके आवत है, कहाँ से नाई लावत है। वही खाए से मतलब बा और करे से मतलब बा। हाँ बूढ़ा, मुला, फिर मुला टुला करती बा भतार काटे। ले ले, मुर्गा ले जा, झटपट धोए हुए के फट से बनाओ। ठीक बा बूढ़ा। आही रे मोरी मैया रे मोरे बापा, यहाँ तो बड़का महाभारत चलत बा। अच्छा, अब समझन कि थुकताई 2000 रुपया हमसे मांगिन ही चटकीला। अरे का बा रे दखिनही, का बा देखत है? अरे ललका जिज्जी, वा उहे चटकीला और चटकीला पतोहिया के देखत है। चटकीलियो भिनसारे हमसे 2000 रुपया मांगिन, अब कहिन कि राम दे बहिनी, हमार पतोहिया बहुत जोर बीमारी बा, दई दिया 2000। जानिउ ललका जिज्जी। हाँ, त का भरे दखिनही, दई दिहु त भले दई दिहु। अब तू ललका जिज्जी, पतोहिया फतोहिया ना बीमारी रही चटकीलियो के। हाँ, हाँ, ललका जिज्जी झूठ बोलती रही, पैसवा मिल लिए की ताई। कौन उनका पतोहिया भली चंगी खड़ी बाय। उहे हमार पैसवा मांग के लइके गई, बाजार से आम खरीद के लाए हई, मुर्गा खरीद के लइके आए हई। अरे 2000 मांग के ई आम या मुर्गा खाती है चटकीला। हाँ, हाँ, ललका जिज्जी, देखत तो हई उनके दशा। बोला, कौनो बात ही नाई ना ललका जिज्जी, चाहे मुर्गा खाए, चाहे मछरी खाए, और चाहे बड़ाइल खाए, हमसे नाई मतलब बा। हाँ, अब बिहान सबेरे ही इनसे हम अपन रुपया मांग लियब। का रे दखिनही, मने तै रुपया कर्जा देहे है 2000? और का बड़की जिज्जी, कौन का हम दान देहे है? तब तब अपन 2000 रुपया भूली जा दखिनहा बहिनी। हाँ? अही रे मोरी मैया, ई काव कहती है ललका जिज्जी? ए, सही कहत हई रे दखिनही, सही। 3 महीना पहिले हमसे 500 रुपया लेहे रही चटकीलिया। अब अबहीं ले देहे नाई ना। भेटाए जात ही बहिनी दूसरे तीसरे, त मांगी ली थी, तब्बो नाई दियती है। आग लागे जाए बहिनी, मांगत मांगत हमरे खिसियाई लागे लागी वन से। बोला वही चटकीलिया भतार काटी के नाई शरम लागत कि लाव जे के लिहे है ओके दई दी। हाँ, ई दशा बाय। और का रे दखिनही, अबहीं त चटकीलिया कहाँ जाना थे? अरे दखिनही, हमहिन से नाय, बड़की जिज्जू से 1000 रुपया लिहे हैं। उनसे लिहे त 6 महीना होइगा, छह। पवा चलत बाय। अबहीं ले नाव नाय लिही दिए का। अरे मोरी मैया, अब हम काव करी, हम तो जमी जगह फंसी गयन। करबू काव दखिनहा, हम हारि गएन। मुलई चटकिलिया पैसा दिहिस नाय। बहुत चतुर बाई, बहुत एक नंबर का चालाक मेहरारू बा, एका जान लिहू। आय होइहैं चालाक, चालाक होइहैं अपने घर के, मुला हमार रुपयवा दइ दिए जवन लिहे हैं। वही लागे वही बरिया चालाकी झारे। छोटा मोटा इनके उखाड़िन लेब। अरे दखिनहा, जीतू पौबू वसे। ढाक बहाए दे तुमका बियलिया से जाए के परबू पिछुआरवा। ए तो ललका जीजी, तू कहाँ जाबू? तोहरा तो रुपया लिहे हैं। दोनों जने मिलके मारा जाए। दखिनहा, एक काम करा जाए, चल बड़की जीजी के बलाए लावा जाए। हाँ, सही आइडिया बताई ललका जीजी। चला बड़की जीजी के बलाए लावा जाए। बड़की जीजी तो वैसे इनका हुमुकी देइहैं, दुरुस्त होइ जइहैं ये। हाँ, हाँ, चल, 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 यही लागे बलाए के लावा जाए। अरे झोरा पकड़ रे दुलहिनिया, कब से टांगे टांगे हमार हाथ पिराए लाग। ए, लइके चल, बढ़िया तल के बना मस्त। पटा मजेदार, खावा जाए बैठ के। आ बूढ़ा, ले चली बनाई। लागता बड़ा गर्मी, कबूल करा हो। लागता बड़ा गर्मी, तू भूल करा हो। लागता बड़ा गर्मी, तू भूल करा हो। बनाना सेव खाइल कबूल करा हो। बनाना सेव खाइल कबूल करा हो। हट जनी सटी जा तू सीना से, हट जनी सटी जा तू सीना से। भरी जाता ढोढ़ी, भरी जाता ढोढ़ी मोर पसीना से राजा। ए ललका जीजी, कहाँ है बड़की जीजी? गावत तो रही ना वही के। भरी जाता ढोढ़ी मोर पसीना से राजा। अरे ललका जीजी, वाह वाला रिहाई खपड़वा पाए। ओ ही रे मारी मैया, यही घमवा बड़की जीजी खपड़वा पे काहे के वाला रही है? बड़की जीजी, ए बड़की जीजी। आय, केउ गोहरावत बा का जैसे? अरे हाँ बड़की जीजी, ललकी दखिनाही हुई। अरे कहाँ है रे ललकी दखिनाही? अरे जाए बड़की जीजी, मुँहा घुमाबू यहाँ रे, तबे तो देखाब। का भा रे ललकी दखिनाही, यही दुपहरिया में कहाँ तोन्हन उधिरियान हया? अरे बड़की जीजी, हमरे सबका छोड़ा, पहिले तू आपन बतावा। हाँ बड़की जीजी, पहिले तू ई बतावा, यही घाम में तू खपड़वा पे काव करती है, ओलरी के? जा बहिनी, मारे गरम के लागत रही, यही को मारा आई के हियाँ ओलरी है, तिनतिनची हवा बयारी लागे। हाँ? आ जरा जाए बहिनी, पगलेव का कहूँ गाँव नाय बसा बा। अरे एनही ऐसा चार मेहरारू और होइ जाए अपने गाँव में, तो गउँवा पागल खाना होइ जाए। का भा रे ललकी दखिनाही? ओ जीजी, ई बतावा, इतना जोर खपड़वा जरत हुए, तू गए है हुआँ जुड़ाए कि घमाए? अरे दखिनाही, जनती नाय, यही खपड़वा तीन चार बाल्टी पानी डायन है, तब आई के ओलरी है। चुप रहो रे दखिनाही, चुप रहो, अब कुछ ना पूछो ना, अब पगलुआई देइहैं बड़की जीजी अपने सबका। अच्छा, तब उ वाली बतिया बताई जौन कहा आए रहन है। हाँ, और का बताओ, आए हो तो बताओ, बहन करबू। ऐसा बात ही रे ललकी दखिनाही। कहो बड़की जीजी, ई बतावा, चटकीला तुहसे 1000 रुपया लिहे है उधार? आय बहिनी, आज लिहिसी, उ तो 6 महीना से लइके बैठी बा। अही रे मरी मैया, ललकी तो कहती रही वहू से 500 लिहे बाय, 3 महीना होई गा नाय दिहिस। अरे बड़की जीजी, हम दई के पछितात हई और का कहबे करी। काहे के रे दखिनाही, तहूँ दई देहे का? हाँ बड़की जीजी, आज भी नौखवा आई रही, कही कि हमार पतोहिया बीमारी बा, दई दिया बहिनी 2000, और लौटाए दिया अब 2-4 दिन में। तो 2000 रुपया हमहू दई दिहन उठाए के। अही रे मरी मैया, जा दखिनाही, 2000 जान लिया तहार गा पानी में गा, अब मिले के नाई ना। अरे जब उ 6 महीना से हमार 1000 रुपया नाई दे पावती बा, तो तहार तो 2000 बा, तहार कहाँ से दे? आहि रे मोरी मैया हो, अब काव करी बड़की जीजी? अगर हमरे कलुआ के बापा ई बतिया जाने पाई गए बड़की जीजी, तो हमका तो छपका ही छपका छपकियाई दइहैं, है जान लिया। बहिनी उहै निहारी तो हमरे बा, हमहू अपने मन से अधिक चोरी दे रहन 500 रुपया चटकीला का। ला बहिनी, कहिया ले छुपाउब, कहियो न कहियो तो जानी जइहैं हमरे चमेलिया के बापा। जौने दिन जानी जइहैं बहिनी, हमार नीक के कुटाई होए। आ आग लागे जाए बहिनी, सबके छोड़ा, सबसे ज्यादा टेंशन तो हमई बाय। हम तो अपने झिनकुआ के बापा से कहि दिहन है कि 1000 रुपया हम बूढ़ा के दवाई कराई डायन। अब सोचा, अगर कहूँ जाने पाई गए हमरे झिनकुआ के बापा, तो हमार तो सुई दवाई नीक के कइ दइहैं, राम धे बहिनी। एवन इलाज करिहैं बहिनी कि उधार दिए के भुलाइन जाबे जिंदगी में। अच्छा बड़की जीजी, जवन होइगा तवन होइगा, लेकिन एकर कौनो सलूशन निखारा। हाँ बड़की जीजी, ऐसे काम ना चले। चटकिलिया अपने सबसे रुपया मांगी मांगी ले ले जाए और नीक नीक बनावे खाए सासु पतोह। वनकी जाती अपने सब जनी मार खाई। चला बड़की जीजी, आज के आजा यही लागे आपन पैसा मांगा जाए। हाँ दखिनाही सही कहत है, चला यही लागे मांगा जाए। पहिलवा हम अकेले परती रहन, वही के डर के मारा नाई जाती रहन मांगे। राम दे बहिनी, चटकिलिया भतार काटी बहुत डेंजर बाय, भले न हमसे पातरी बाय। मुला बहिनी, मारपीट करे में बहुत तेज बिया। राम दे कहत है बहिनी, झांटा वाटा पकड़ लिया तो छोड़त ही नाई जल्दी से। जवन मेर बहिनी हुमुक हुमुक मारत है कि एकदम पिठिया उठिया ऐंठ जात है राम धे। ई वजह से नाई गयन है बहिनी अकेले। बोला अब टेंशन नाई ना, अब ना डेराब। काहे सब ललकिउ बा, दखिनाहिउ बा, हमहू है। हाँ बड़की जीजी, केतना बलशाली होइ गए हैं, अपने तीनों जनी से ना जीती जइहैं। बहिनी, कौनो जरूरी नाई ना मारपीट करे का। ते मांग के लई गई ही, अपने सब प्यार से दई दे रहन, वैसे चला मांगा जाए, उनहु प्यार से दई दिए, झंझट खत्म। ए बड़की जीजी, प्यार से दई दिए तब तो बतिये खत्म बाय। ए बड़की जीजी, उ प्यार मोहब्बत वाली मेहरारू ना हुए चटकीला, उनका खाली लाते घूंसा के बात समझ में आवत है। चुप रह तू बहिनी, राम राम भजा, मारपीट के नाव न लिया। ए बड़की जीजी, उतरा और जल्दी चला, जानियो। अच्छा ठीक बा, बगल हुआ दोनों जनी, हम कूदी। का रे दखिनाही, कहाँ गई बड़की जिज्जी? अरे दैया रे दैया, बड़की जिज्जी तो हे हियाँ परी है नीचवा। जा बड़की जिज्जी, तोहार घरा नाय उल्टा, तू ही उल्टी गई है। हाँ? अच्छा खड़ी हुआ बड़की जिज्जी, तुम तो बहुत देर लगावती है राम धे। लिया, खड़ी होई गयन। रे बड़की जिज्जी, खड़ी ना हुआ, जल्दी चला, नाय चटकीला खाए वाए के कहूँ निखरी जइहैं। हाँ सही कहू ललका जिज्जी, चली जइहैं टिबुलिया पापा ने। तो का करे के बा, चला हम तो तैयार है, चला चला। बतावा ले जीजी, इतना इतना दिन से रुपया ले ले बैठी हैं, केहू के दियती नाय हैं। बहिनी ना राम करे फुकनी मेहरारू जेकरे घरे होई जाए। हाँ, वैसे उनका बूढ़ऊ बूढ़ऊ रहे, वैसे वनहु भई, अब पतोहिया आइ गए, उहो वही धई नाय अपनाए। अरे जीजी, उनका मनसेधुआ वैसे बा, वनहु वैसे हैं। औ हैया का टुक्का माही मागी लागी रहत है। अपने मेहरारू के दहरा खर्चा नाय देखी पौते। बड़की जीजी, चटकीला का बूढ़ा तो अबही हैं। ए बूढ़ा का कवन खर्चा बा बहिनी? एक कवर दुई कवर खवैया, एक बित्ता कपड़ा का पहिरवैया। हाँ, मुला बड़की जीजी वह वतना वही नाय देखी पावत है। रे बड़की जीजी, सगरो काल वह दरुइया बाय। हाँ बहिनी, हमहू सुनेन है, रोजै पी के तो परा रहत है उनके मनसेधुआ। आ आग लागे जाए बहिनी, ये दारू के पियन से तो एकदम दिमाग खराब होई गा बाय। दहिजरा के पूता अपना तो पी पी मस्त भवा रही है। अरे पी पी मस्त का कहती है बड़की जीजी, बोतलवा चढ़ौते भर मा राजा होई जात है, राजा लौंडवे। हम तो कही थी बहिनी, ऐसा से मनसेधू के बियाहवे न करे, इसे रणुए रहे जिंदगी भर। ये बुढ़ियावा बहुत दुष्टी हुआ थी, जवन दूसरे के बिटिया लाई के उनके जिंदगी खराब कई दिया थी। यही कहती हो बड़की जीजी, हमहू यह कही थी कि जेकर बेटवा एक नंबर का दारूबाज हुए पियक्कड़, या तो लठिया लठिया पहले उनके दारू छोड़ावे, और ना छोड़े तो बियाहवे न करे, जिंदगी भर रहे वैसे झुझुआए यहर से वहर। मुला बहिनी, ये बुढ़ियावा कहाँ माना थी? ई जवन नशेड़िए भंगेड़िए हुआ थे, इनका किस्मतियो बड़ी तेजी रहा था बहिनी, नीक नीक मेहरारू पावा थे। ई जरा का पूत है। अच्छा आवा हो बड़की जीजी, बस करा, नाय मुँह पिराए लागे है, नहीं तो बस करबै करब बहिनी, बोले से केहू सुधरे वाला तो बाय नाय। यह न केहू सब जने कही है कि बड़की जीजी इतना बोले बोले परेशान हो जाती हैं, लावा दरुइया छोड़ दी ना पी। अरे वाह रे पतोहिया वाह, इतना मजेदार मुर्गा बने है कि एकदम मजा आएगा खाए के। शुक्रिया बूढ़ा शुक्रिया। का रे चटकिलिया, कहाँ पाए तै पैसवा जवन 10 किलो मुर्गा खरीद लाए? आही रे मोरी मैया, 10 किलो मुर्गा? कई मतलब बड़की जीजी अपने सबसे पैसा मांगी मांग ये चटकीला मुर्गा मछरी गांठतिया है। अरे दखिनाही सही कहे, हम तो जानी बहिनी कौनो मजबूरी में होइहैं, वकरे मारा मांगे हैं। ए बड़की जीजी, हम तो कहत है चला पकड़ के मारा जाए इनका। अरे नहीं रे दखिनाही, यस काम ना करो, नहीं तो भाई नई नई पतोह आए बाटे वके, और जाए तो अपने नैहरवा में बताए कि ऐसे हमारे बूढ़ा करा थी। और बड़की जीजी वन्हीं के साथे साथे अपनो सबके बदनामी होई जाए। का बहिनी, ओकरे गंवा के मनई इहे सोचिहैं कि इनके गांव के मेहरारू ऐसे होइहैं कुली। चला रहे दिया, अकेले मिले बिहान चटकीला तब बतावा जाए। हाँ, बिहान तीनों मिला इकट्ठा इनसे पैसा मांगा जाए, ना देइहैं तो पकड़ के वहीं हुमुक दिया जाए। हाँ? ये बहिनी, एकरे आगे कहानी अगले वीडियो में देखे के मिले आप सबका। भैया बहिनी, भूलत ना जाया देखे निरंतर लगातार यही चैनल पे अगला वीडियो। वीडियो नीक लागे होए तो वीडियो का लाइक, शेयर, कमेंट जरूर कर जइहें। दारू बजवई बलमुआ से फूटि गा करम, हे दारू बजवई बलमुआ से फूटि गा करम। पूड़ी कचौड़ी कई जेवना बनायो, पूड़ी कचौड़ी कई जेवना बनायो। जेवना न जियवै चढ़ावत है चिलम, दारू बजवई बलमुआ से फूटि गा करम। अरे जेवना न जियवै चढ़ावत है चिलम, दारू बजवई। दे सब्जी बनावे भर का। हाँ बड़की दीदी, तू तो हमरे मन कइ बात कहि दी। राम रे, हमार करैला के सब्जी खाए के मनउ कहत रहा आज। हाँ, हाँ, बहुत तोहरे सब जने एक दूसरे के सब्जी देख के जीभ लपका। मुला ई नाय जानत यह कि करैलवा के कइ होए। अरे ललका जिज्जी, वसे कौन मतलब बा अपने सब? होए जे कइ होए। हाँ, एम नाय खाती ललका, गुठुली गिने बैठी है। अरे नाही बड़की दीदी, ऐसे जकरे में पावे ओकरे मा से नोच घसोट लिए। हो देखा बहिनी, ये न कई ललका का। चली यहाँ बड़की सीता सवितरी बने। अरे बड़की दीदी, वही निहा दिया, सौंसे चूल्हा खाए के बिलार भई भगतिन। देखत यहाँ बहिनी, नीक बात कहत है, इनके सब जनी के बुरा लागत। अरे बहिनी, हमहू जानत है चोरी करब गलत बात हो, लेकिन अब एतना ढेर कुल्ले फरा बाय, वही मा से दुई ठी तूरी लियब सब्जी भर का, त कवन हिया घटी जाए? ए, नहीं त। अरे बड़की दीदी, ज्यादा सोचा विचारा ना, जानी, इनके ललका दीदी कहे में ना लागा। चला तूरी ली, ले चली बढ़िया भरुआ करैला बनाई, मस्त मजेदार चटपटा। हाँ रे दखिनाही, चल तूरी लिया जाए, नहीं अब घसियो छोलक टाइम दिया रही। अरे बड़की दीदी, जवन बड़ा बड़ा दुई करैला फरा बा, इहे चलत हई हम तूरी ली। हाँ तूरी ला दखिनाही, तूरी ला, हल हल तूरी। हे जब इनके सब जनी तूरत यहाँ त लावा हमहू तूरी ली दुई। आई हाँ बहिनी, चोर एक साथे रहब त बिना चोरी के चोर कही जाब, एने भले चोराई ली, हे नहीं। हो देख दखिनाही, हो देख ललकी के, जवन कुदाना कूद कूद तूरत ब्या। देखी बड़की जीजी, कुल भगतैया हेराई गए। अच्छा दखिनाहा, ज्यादा बोली ना काटा जानू। ए, एक बात पाए का जाइए, मार है औटे रही है, औटे रही। अरे ललका जीजी, अबले त कहत रही कि हम ना तूरब दूसरे के हम करैला, अब काहे लटकी है? दखिनाहा भतरा काटा, तू बहुत पॉइंट पकड़ा थू। मौका मिले कहियो तो हमहू तोहार बताई थी। अरे हमार का बताओ भो ललका जीजी, हम मौका नहीं देत केहू कहै वाला। अच्छा हे बहिनी, झगड़ा ना करा, हाली हाली तूरा भागा हियाँ। हाँ बड़की जीजी सही कहत या भाई, घसियो तो छोले के बा। हाँ वही तुम्हारा तो कहत है, नीक नीक करैला हाली हाली तूरी लियो भाग। हे दखिनाही, हम तो लई चलत हई कलौंजी बनाउब, कलौंजी बढ़िया तेल में कलहारी के। हाँ बड़की जीजी, किलौंजिया तो हमहू बनाउब। अरे तूरी तूरी किलौंजी बनाई लिया जाए, अरे तूरी तूरी किलौंजी बनाई लिया जाए। चला चटकी, और चटकीला के करैला चोराई लिया जाए। हे चटकीला के करैला चोराई लिया जाए। अरे खाई खाई सेहत बनाई लिया जाए। हाँ, खाई खाई सेहत बनाई लिया जाए। चला चटकीला के करैला तूरी लिया जाए। चला चटकीला के करैला तूरी लिया जाए। ला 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 ला। अच्छा चला हो बड़की जीजी, बस करा, बहुत होई। हाँ हाँ रे ललकी, ढेर के तो होई गवा, चला भाग चला। अच्छा हे, चल हमरे मड़ैया कहीं चला जाए, वहीं करैला लुकवाई दिया जाए। हाँ जीजी सही रहे, ना करैला लेके कहाँ कहाँ टहरबू। अरे जीजी, यह बतिया हमहू कहवइया रहन कि चला वही तोहरे इंजना वाली मड़ैया में करैला लुकवाई दिया जाए। अबे घसिया छोल के लौटा जाए तो वही लागे ले लिया जाए। अच्छा आवा बहिनी, हाली हाली चला वहीं धई दिया जाए। आ कहो बड़की जीजी, तरैया तो बोए रही हूँ छनिया पर। अरे हाँ रे दखिनाही, बोए तो है तरैया। अरे जीजी, एक दिन हम गई रहन तो फुलाती रही, अब तो फरत होए कहिए। ये ललका दलिदिरनिया देखत ही रहत ही, कब फुलात बा का, कब फरत बा का। का बा बड़की जीजी, अबही ना फरत बा का? अरे जीजी डरा ना, तुमसे मांगब ना हम। काहे से हमहू तरई बैठाए है, ढेर के फरी बा हमरे। अरे नाई ललका बहिनी, बताउब काहे ना, हमरे फरत बा, बहुत जोर फरी बा। देखा यह बड़की दीदी का एक दिन खवाई नाई मुला। अरे ललका, अरे दखिनाही, अबही फरक शुरू किहिस, अब पढ़ाई दिया तो वही लागे खवाई। अच्छा बड़की दीदी चला फिर। हाँ हाँ बड़की दीदी खवाई जरूर, एका जान ली। हाँ हाँ बड़की दीदी खवाई जरूर तरई एक सब्जी। हाँ खवाउब भतरा काटो, पहले जहाँ चलती है हुआँ चला। ए नहीं, एक ठो लेहे यहाँ बहनी, दूसरे चीज का जीभ लपकाए है। दैया रे दैया, केतना नीक नीक तरई फरी बाय मटका जीजी के। इहे मन कहत बा एक दिन में कुल तूरी। अरे बापा रे बापा, एकाई चटकीलिया भतरा काटी के दिया। ई तो हमार कुल सरपुतिया भाई तूरी लिया थी। अरे बड़की जीजी देखती है, ओतना हथवन तूरे हैं, और कहती है, इहे मन कहत बा कुल तूरी लिया। होएगा कल्याण। बड़की जीजी चटकीला के हम हाथ मारी और चटकीला ये नहीं के हम हाथ मार। चला रहा दिया, अब तो देखिन लिहे है। अब रोजे रोज आउब आ तूर के लइले जाब, सब्जी बनाउब बढ़िया मजेदार। अबले हम जानती नाई रहन कि इतनी नीक तरवैया फरी बा मटकाव के हम। अब मांग लिया बहिनी तो चारों तरवैया ना देइहैं मटका। मुला दूसरे महकत आवे त भल नोच ली। आज हम चांस पाइ गए है, कम से कम ना त 5 किलो तरोई तुरबे कर। हाँ? हे, हे, चटकिलिया भतरा काटो, तहार सत्यानाश हुआ, चारों कोन तहार। हे, हे, चटकिलिया भतरा काटो, तहार सत्यानाश हुआ। अरे बाप रे, मोटका आई गई का? चटकिलिया तहार खटिया उड़ास हुए भतरा काटो, कैसे तू हमरे मन का सरपुतिया तूरी? कैसे पूछ के तूरी? ए मोटका दीदी, ज्यादा ऐठियो ना, एका बता दिया। हाँ, नहीं का कर लेबी रे चटकिलिया, का कर लेबी? चोटिन भतरा काटो। हे मोटका भतरा काटो। तै चोटिन, तोर माई चोटिन, तोर पूरा खानदान चोट्टा। हो देखा चुआरी ऊपर से सीना जुआरी। हाँ, हाँ, तू तो बड़ी सतवंती है, दूध का धोई है, राजा हरिश्चंद्र का नानी भय है। चोटिनिया अब एक देख के आवत है, हमारे महका करैला तूर के लावत है तीनों जन। आ चली यहाँ बड़की साहबन। हाँ? आही रे मोरी मैया, देखियो बड़की दीदी, चटकीला देख लिहे रही अपने सबका। हाँ, देखे तोहरा तीनों जनी के जवन कूद कूद बनरवन खान हमरे पेड़े महका तर। हाँ, हाँ, देखेन है, अपने आँखी देखेन है, जवन बनरवन खान कूद कूद करैला तूरती रही तीनों जन। लिया बहिनी होएगा कल्याण। दूसरे खेते महका चोरावा थू तो बड़ा नीक लागत। आ तोहरे महका केउ तूरत है तो तोहरा बहुत पिरात है। ए बड़की दीदी, कान खोल के सुन ली, जब तू हमरे महका चोराबू तो हमहू तोहरे के महका चोराउब। हाँ। आही रे मोरी मैया, जा बहिन। आही रे मोरी मैया, सही कहती बा चटकिलिया बहिन, जैसे करनी वैसे भरनी। ना हम एकरे के हम करैला तूरे होइत, नहीं हमरे महका तरोई तूरत। सही बात बा, सही बात बा हो दीदी, जैसे करबू वैसे भरबू। सही कहा बा बहिनी, अगवा जैसे करबू पछवा वैसे पौबू। ये देख लिया बहिनी आँखी अपने सब जन। तो बहिनी आपे सबका बतावे के मारे ई कहानी बनाए रहन हमरे सब जन। अगर नीक लागी होए, अगर वीडियो नीक लाग होए बहिनी तो वीडियो का लाइक जरूर कर दिया जाए, कमेंट करके जरूर बतावा जाए भैया बहिनी कि वीडियो कैसन लागा आप सब। और जीवन में याद रखा जाए भैया बहिनी कि जब भी केहू के साथे गलत करे के सोचे तो एक दाएं घुमाए के अपने बारे में सोच लिया जाए, तब वो काम करत जाए। जवन काम अपनी ताई सही देखाए, उहे काम दूसरे साथे करत जाए, नहीं त ना करत जाए भैया बहिनी, नहीं पछतावा हमारी खान। काहे से भैया बहिनी जानत है, जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या फल कर्मों का, सुख दुख है क्या फल कर्मों का, सुख दुख है क्या फल कर्मों का, सुख दुख है क्या फल कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। अरे दीदी, मजा आइ गया लड्डुइया खाए। अरे, अबहीं तो रसगुल्लावा बाकी बा, एका खाइ लिया तब अबे रसगुल्लावा खावा जाए। अरे, ये झिनकुआ के बुआ हुआ कहाँ चली गई दादा? अबहीं कलसा अलगे गोठे के परा बा, हेंगा अलगे गाड़े के। कहन बहिनी लपसिया घोरी लिया, पुड़िया छानी लिया जल्दी से, अबे देवता बांधा जइहैं। मुला इनके सब जनी तो का जनी कहाँ उड़ गई, कौने जौ पंथ में चली गई, पता ही नहीं ना। जा, आइ गई गुहार लगावे एक जनी मोटका। अरे दीदी, ये तो और जीव का लागी रहा थी अपने सबके, हैं, नहीं तो एक मिनट बैठे ना देती। सोचे रहन चलत हई नैहरे नेवता करे, त खूब मौज करब, नीक नीक खाब और खूब सोउब। तवन इनके सब जनी त एको मिनट बैठे ही ना देती। हाँ दीदी, सही कहत है, कहूँ कहिहैं चला हेका करा, कहूँ कहिहैं चला होका करा, कहूँ कहिहैं चला हेई कइ डावा। हम तो आइ के पछतात हई, वही बरतिया के दिन आए होई तब बा। जाए देखी मड़ई एक बार इतना बैठी है, हैं? अरे तो चारी वरिया बुआ तो कमावे रहा था, तो बलाई है ना। अरे जौन कमावा उनके सबका करे के रहा, तू हम नहीं करती सब जनी, वह अपने सबसे करावत हिन, हाँ। जैसे देखी है एक मिनट बैठे खटिया पे, तैसे तुरंत टहल बताई दई है। एक जनी मटका जौन है, मटका भैंसियो, उनका तो देखे हमरे देही में आगी लागी जात है। ललका भौजी घरे बियाह बाटे, वही नाई टहली कहतिन जल्दी से, जौन करे के रहा तब उन्हें कइ लिया थी फटाफट। लेकिन ये मटका जवनी है, बैठ जाई है पसार के, कोल्हुआ से भैंसिया, और तब के कहिए कि, "हे झिनकुआ का बुआ, हे का कइ लिया बहिनी, हो का कइ लिया बहिनी?" मटका हथियो गदाई हो नहीं तो। देखती है बहिनी, देखती है इनका भतरा काटो के, ये हमारी नंदी हुए कि हमार दुश्मन हुए, दुश्मन। देखती है बहिनी, कस बुराई करती है हमार। अरे बहिनी, इन्हने के कहे में हमार बुढ़िया भड़की रहत है हरदम। हाँ, बूढ़ा काने में हरदम हवा भरे रहत ही इनके सब जनी। तब्बे बुढ़िया हमरे सबका आय आय सुनावत है। अच्छा, ई बतावा बहिनी, शादी बियाहे जवन तेलवाई भत्तुआनी में कारबार हुआ था सब, सगुन साइती वाला, सब नंदिये तो करा थी। हमरे सब जाई थी अपने नैहरे तो हमरे सब नाची नाची करी थी। है इनके सब जनी भतारा काटी, देखती है केस कहती है कि कुल टहलिया हमरे सबसे करावत ही। हे बड़की दीदी, तोहरे सब जनी के जाए क होए तो जाए जाए करत जायु। अब हमका उठायु ना, हम चल थई वाला के सोउब। हाँ, बहुत थक गई है हम। लड्डू वड्डू ठूस ली और जाई काला वाला जाम ले आई, खाई ली दो चार ठू। ओकरे बाद हम पसर के सोउब, उठब ना। हाँ, हाँ, जा, जा बिछाई लिया गद्दा, और ओलर के सोवा तीनों जन। अरे बाप रे, ये बड़की भौजी कैसे आई गई दादा? नियग लिया खोए तो कहबो 500 दिया, वैसे कम ना लिया। अब करे के ताई जगह चोराई करत ही सब जनी। हुआ बहिनी, कब से इंतजार होत बा कि बुआ लोग कलसा गोठती होइहैं। अब बुआ लोग बहिनी हियाँ बैठ के जंगल में मंगल करती हैं। 24 घंटा तोरा सब खाती रहत हू, खाती रहत हू, का जानी केतना अमात है। अरे कुछ कामा बूत कइ लिया, तब वही लागे खाना पचबा न करे। आ नाही तो तोहरे सबका ज्यादा परेशानी होत हुए तो उहो बताई दी। बहिरा काकी के बिटिया आई हैं, उन्हीं से कुल करबट कराई लेब हमरे सब। जा तोहरे सब सोवा गद्दा बिछाए बिछाए। अरे हे बसंती दीदी, ई तो बहुत गड़बड़ होइ जाए। कुल लेके चरावा तो बहिरा काकी के बिटिया ले लइहैं, तो अपने सब का पर? अरे नाही भौजी, ऐसे काहे कहती है? अब हमरे सबके रहते तू दूसरे के बुलाउबू करमठ करे की तो? हाँ तो का करी हो बहिनी, का करी? तोरे सबका एक एक टहली टाइम हेरे परत है। आए आए कोनौठा में लुकान रहा तू। यही ले भले बा दूसरे केहू करे, तोहरे सब बैठा आराम से फैला हरे। अरे नाही भौजी, गुस्सा ना करा, जौन करे बा हमरे सब करब। बतावा, बतावा का करे बा? चलिए यही लगे फट्टा दे। अब का नाही करे बा? अब ही लपसी पूरी बनावे के बा। ओकरे बाद कलसा गोंठे के बा। कलसा वलसा गोंठ के धे उठे हाली से ना, अबे हेंगो तो गाड़े के रहे। जन ए टहलिन टहली बा, टहली के पूछे के बा, कवन टहली बा, कवन ना। अच्छा ठीक है बा भौजी, तू टेंशन ना लिया, तू चला हमरे सब आवत है, अबे फटाफट सब काम होइ जाए। हम चलब ना, यही लागे लइके चलब तोहरे सब जनी का जानी। जा भौजी, तोरे विश्वास ना ना कि हमरे सब आव। नहीं, नहीं, हमरे विश्वास नहीं ना, उठा यही लागे दल्ला से सब जनी। ले भौजी उठ गया, अब चलत है, चला। हे नहीं तो का जानी कवन नंद हुए भतरा काटिन, हरदम हेरानिन रहा थी। अच्छा ये भौजी, अब मजाक ना करा जानी, गरियावा उरियावा ना। अरे हमार गरियावा पद बात गरियावा ना करब तोहरे सब जनी का, बिया डायरेक्ट आए छोड़ दिया अब। अबही का, अब्बे चला, अब्बे देखी ललकी दखिनाही चटकिलिया, बबुराही पतरकी, बे देखा केतना झोंका थिन गारी। आहि रे मोरी मैया हो, ये भौजैया तुम्हारे हैं अत्ते कह दिहे हैं गरिया गरिया। ए बहिनी, कान पिराए लागत बा। चला बहिनी, ले चली इनके सब जन पहले कलसा गोठुआई, गौनई वनई गवाई, तब वही लगे दूसर टहल बताई। आवई मा कैलू बड़ी देर हो, कलसवा मा देर कैलू ननदी। आवई मा कैलू बड़ी देर हो, कलसवा मा देर कैलू ननदी। देर कैलू ननदी हो, देर कैलू ननदी। देर कैलू ननदी हो, देर कैलू ननदी। आवई मा कैलू बड़ी देर हो, कलसवा मा देर कैलू ननदी। आवई मा कैलू बड़ी देर हो, कलसवा मा देर भइले ननदी। की भाभी नौवा भेजू, की भाभी बरिया, की भाभी नौवा भेजू, की भाभी बरिया, की तू भेजलू हमरे भैया हो, कलसवा मा देर भइले भाभी। की तू भेजलू हमरे भैया हो, कलसवा मा देर भइले भौजी। देर भइले भौजी हो, देर भइले भौजी, नाही भेजल तू हुआ नवैया हो, कलसवा मा देर भइले भौजी। देर भइले भौजी हो, देर भइले भौजी, काहे नाही भेजलू अनवैया हो, कलसवा मा देर भइले भौजी। 100 बार नौवा भेजऊ, 100 बार बरिया, 100 बार नौवा भेजऊ, 100 बार बरिया। लिल्ली घोड़ भैया तोहार हो, कलसवा मा देर कैलू ननदी। लिल्ली घोड़ भैया तोहार हो, कलसवा मा देर कैलू ननदी। 100 बार भेजौ अनवैया हो, कलसवा मा देर कैलू ननदी। बेरी बेरी भेजौ अनवैया हो, कलसवा मा देर कैलू ननदी। अरे हे ललका भौजी, झूठ ना बोला जानी। एक दाईं खाली नेवता लइके पठाए रही भैया का। अरे कैसे एक्कै दाईं बहिनी, एक दाईं नेवता लइके गए रहे, एक दाईं बरिच्छा जनावे गए रहे। और दुइ तीन दाईं तो हमार बेटउवे जाए चुका। आ तोहका तो हफ्ता भर के पहिले पठाए रहन गाड़ी लइके कि बहिनी चली आवा, जब तू अउबे नाई किहू तो का करी? अरे तो भौजी, हमरे सबके घरे कारबार रहत है, एक हफ्ता पहिले से आइके तोहरे घरे बैठी? हाँ, तब का कहती है सब जनी कि अनुवैया नाई पठाई। अच्छा चला, बात खतम करा सब जनी यही, अब पहुँच गए हो तो चला कलसा भगवाठा। हाली हाली पूर करा, जौने आगे प्रोग्राम हो। अरे तो लउबू अब कुछ नेग चार चढ़उबू कि वैसे कलसवा गोठी दी पूरा? अब बहिनी गोठा तू, अब्बे नेग चार मिलबई करे। हाँ, इनके सब जनी तो नेगवे के पीछे परेशानी रहत। काहे ना परेशानी रही हो, काहे ना परेशान रही? अरे बड़ी भली हुआ तो पहिलवे धई दिया करा सब जनी, मंगइन का ना परे हमरे सबका। ए नहीं तो करावत टाइम तो बहुत तेजी है सब जनी, हे बहिनी एका कई डरावा, हे बहिनी वका कई डरावा। लावा लावा नेगवा अब दिया, अब काहे ना दिया तू? अरे बहिनी पूर करा कलसवा, अब हम दिया था नेग चार। नाही नाही, ऐसे काम ना चले, पहिले नेग पकड़ावा तब वही लागे कलसा गोठब। रहा दे दीदी, बंद कई दे, अब ना गोठू, रुकी रहो, जब नेग दइहे तबे गोठे। जा बहिनी, तो गजब ठाना गान की हो सब जाए। ये ललका जीजी, कह दिया हमरे लगे छुट्टा नाई ना। चमेलिया के बप्पा लइके गा है कुल पैसावा। अरे बहिनी, ये भतार काटिन मनिहैं ना, चाहे जौन बहाना करब। देखती है बहिनी, इनके सब जनी के, अबले हमरे सबका कोने कोने हेरती रही ही, कहाँ गई फलानी, कहाँ गई धमाकी। अब कलसा गोठी डराए ना आधा से ज्यादा, लेकिन इनके सब जनी के नियत ना निखरत बा। हे बहिनी, सगुन साइत के बेरी झिक झिक न करत जा, कलसवा गोठा, तोहरे सबके जवन बा तवन मिले। हे ननदी कलसा गोठाई दा, आज शुभ की घड़ी है। अरे बड़ी चतुर यहाँ सब जनी ना है। अब हमार बिटिया कुल बिदुअर यहाँ है कि ऐसे छूछे छाछे कलसा गोठी दई है। अरे कम से कम कुछ तो नेग चार दिया तोहरे सब जनी वनहन का। यह देख, इनका बूढ़ा तो पहिले पिराए लाग। अरे पिराए ना हो ललका जीजी, इनके भभाए लागत है तुरंत। जैसे इनके बिटिया नेग चार ना पावती है। अरे बहिनी, जे जतना पावत ओका वतना कमती भावा रहत है। हे भौजी लगा हे, फुसुर फुसुर ना करा जानी। कल दे दिए है मार हाँकती है सब जनी, ए, नहीं तो जतना न बोला वतना। अरे हे ननदी कलसा गोठाई दा, आज शुभ की घड़ी है। अंगने मा बैठी सासु समझावई, अंगने मा बैठी, अरे अंगने मा बैठी सासु समझावई, अंगने मा बैठी। हमरे बिटिया का कंगना पहिराई दा, बहु शुभ की घड़ी है। हो हमरे बिटिया का कंगना पहिराई दा, बहु शुभ की घड़ी है। हे भौजी जल्दी से नेगवा थमाई दा, आज शुभ की घड़ी है। हे भौजी जल्दी से नेगवा थमाई दा, आज शुभ की घड़ी है। लवा दे रे ललकी, नेग चार जवन दिए खोयन के सब। बिना देहे गोठिहैं ना कलसा। तो 51 51 रुपया दे दिया थे जीजी। हे ललका भौजी, 51 51 रुपया ना लियब जानी। आ तब केतना लियबू बहिनी? हमरे सबका घर दुआरवा लई जवइया है का? अरे तहार घर दुआरवा का करब लई जाए के, का हमरे घर दुआर नहीं ना का? कल हम 500-500 का नोट निखारा तीनों जनी की ताई। बहुत कंजूसी होई गई तोहरे सब जनी का। 500, यानी कि तीन जनी के 1500। अरे बापा रे बापा, अरे मोरे बापा, लागत बा बहिनी हमका तो ये नहीं सब जनी लूटी लई है। अरे तो ललका भौजी बेटवा के बियाह करती है, बिटिया का ना, दान दहेज तो पौबे करबू तगड़े में, तब कवन तू है झंखनी परी बा। अरे लावा दिया ललका भौजी, हमहू के दिया, उनके दोनों जनी के दई दिहू। अब ज्यादा सोचा विचारा ना, रोज रोज ना करबू अपने बेटवा के बियाह। हाँ, और ना हमरे सब रोज नेग चार मांगे आओ। हाँ, तो लिया बहिनी, तुहू लई लिया, लिया जौने में तोहरे सब जनी खुश रहा, वही में हमरो जाना खुशी बा। दई दी बहिनी, पतैया लइके अउबे करे ढेर के, दान दहेज कवन टेंशन बा। धर्म करम बिना हो, धर्म करम बिना जिनगी न सोहे, भजन बिना, भजन बिना कुटिया न सोहे बहिनी, भजन बिना। धर्म करम बिना हो, धर्म करम बिना जिनगी न सोहे, भजन बिना कुटिया न सोहे बहिनी, भजन बिना। अरे वाह रे बनवारी क माई। अरे बहिरा, तू कब आई हो बहिनी? अरे अबहीं है अउतिन है हो बनवारी क माई। अच्छा आओ बैठा बैठा, काहे खड़ी है? कहाँ बहिरियानी है हो बहिरा बहिनी? अरे बनवारी क माई, बैठे बैठे हमार जीव बियात रहा, हम कहे लावा चली तोहरे लगा बैठी 2-4 मिनट। सही करू चली आयु बहिनी, हमारो जियरा उबियात रहा। कहो बनवारी क माई, दुलहनिया नाय देखाती हैं, कहाँ यहाँ कुल मिला? अरे बहिनी, कहाँ जइहैं, पतई है घरहिन में हईन और कहाँ जइहैं? जनती नहीं है हमार पतोह यहर वहर कहूँ हमहू जाते नाई केहू के घरे। वो आदत ही नाई ना हमरे पतोहन कै कि दूसरे घरे जाए जाए बैठे। हाँ, हाँ, ई तो हइये बा बहिनी, भले बा नाई जातिन केहू घरे। एक जनी हमरे यहाँ बहिनी बूढ़ा बाढ़ी, 24 घंटा नाचती रहथिन, यही घरे से वही घरे, वही घरे से वही घरे। नाही बहिनी, हमरे पतोहन कै आदत ही नाई ना। कौनो काम रहा तो भले चली जाए केहू घरे, नाई केहू घरे जाती वाती नाई। हो बनवारी के माई, सुनेन तोहार नतोइहउ आई बा, मोला कहियो देखे नाई बा का? अरे बहिनी, हमार नतोइहा तो औरे ज्यादा संस्कारी बा। उ तो घरहिन मा से नाई निकरत कहियो। चला बढ़िया बा बहिनी, संस्कारी रहइन का चाही। जानतिया हो बहिरा बहिनी, जब घर के पतोह संस्कारी रहत ही तबे घर दुआर उन्नति पे जात है। हाँ, हाँ, ई बतिया तो सही कहती है। अरे सुघर पतोहु बिना हो, सुघर पतोहु बिना घरवा न सोहे। करम बिना, हे करम बिना, करवा ना सोहई बहिनी, करम बिना। करम बिना, करवा ना सोहई बहिनी, करम बिना। हाँ, बनवारी के माई सही कही। अच्छा, आज पच्चू टलवा भंडारा बा, त जाबू भंडारवा खाए कि नाय? अरे नाही बहिनी, हम नाय जाइत कहूँ खाए वाए नेवता फेवता। अच्छा, त तोहर पतोहिया त जाबे करिहैं, आ जइहैं त कहि दी वैसे हमरे पतोहिया के बलाइ लेइहैं, ना अकेले कैसे उ जाए? आ जाए बहिरा बहिनी, हमार पतोह भंडारा संडारा नाय खाए जातिन, उन्हन खाना वाना बनावती होइहैं कि? गउँवा भर के मनई वहीं जात है नेवता खाए, त वहीं जाए मुँह खोल के गबर गबर खाए। हमार पतोह बड़ी खिस्सू है बहिनी, उन्हन जइहैं ना भंडारा वंडारा खाए। आ जाए बनवारी के माई, गउँवा भर के नेवता बा, आ कुल मेहरारुए त जाती हैं गउँवा भर के खाए। मेहरारून के व्यवस्था अलग रहत है, मनसेधुन का अलग। आखिर जब केहू जाबे न करे खाए त भंडारवे कराए कवन फायदा उनके बेचारू के। बहिनी बतिया त ठीक बा, मुला जइहैं ना उन्हन। चला ठीक बा बहिनी, त कहि दियो केहू साथे चली जाए हमार पतोहिया। अरे मम्मी जी, दादी देख नहीं रही है, चलो चुपके चुपके निकल लेते हैं। हाँ बड़की जीजी, लहंगवा खूब नीक के उठाए लिया ऊपर आले हमरे खान, जौने बूढ़ा जानी ना पावे। यही के मारा देखत यहाँ ललका जीजी, हम तिरछे निकरत हई, बूढ़ा के वारी मुँह नाय करत हई कि बूढ़ा देखी पावे। अरे बहिनी, बचाए के हाली हाली निखर चल तू सब जनी, बुढ़िया देखे ना पावे, ना बुढ़िया देख ले तो भंडारा ना खाए के मिले। अरे मम्मी जी, दादी देख नहीं रही हैं, वो बात कर रही हैं किसी से। जल्दी जल्दी आओ आप लोग। अरे रहि जा तू दुलहिनी, लहंगा पहिराए देहे है, ई एक्को संभरता ही नाई ना हमसे। अरे बड़की जीजी, लहंगवा त जवन बा तवन हइये बा, ई ऊँचकी संडिलिया जवन पहिराए देहे हैं, ई ऊँची हील वाली संडिलिया से तो हम और ना चल पाइत। अब्बे खेतहरिन खेतहरी जायु का बाटे, अब डरी लागत बा कि कौनो मेड़े वेड़े पे गिरी ना जाई, नाई दाँत वाँत कुली वहीं झरी जाए, फिर भंडारा भंडारे रहि जाए। जाओ ललका आंटी, आप भी ना। अरे चुप रहा भतरा काटो, तू तो जाते जनाई देबू बुढ़िया का। अरे यही कैसे मेहरारू हुए सब जाती हैं सजी बजी के। अउ हुआ ई कैसे लौंडिया या बहिनी का माया, आधा देही कपड़ा पहिरे बा। आ क्या करे घर का मेहरारू हुआ ये? अरे मोरी मैया रे मैया, ई तो जवन जवन पहिनावा पहिरे हैं। का बा हो बहिरा बहिनी, का बा बड़ी देर से निहारती है, बड़े अचंभम परी है जैसे। अरे बनवारी के माई हो, वह देखती नाई है, कैसे मेहरारू हुए हैं, लुकाए लुकाए धीरे धीरे जाती हैं। तोहरेन घरा मा से निकरिन ही, अबहीं हम देखेन है। हमरे घरा मा से? हाँ बनवारी के माई सही कहत है, अबहीं हम देखेन तोहरेन घरा मा से निकरिन ही। देखी त। अरे मम्मी जी चलो ना जल्दी जल्दी। अरे रह जा दुलहिन, चलतीन त हई, ई लहंगवा का जाने कहाँ बाझी गवा बा। देखा हो बनवारी के माई, देखा देखा। अरे ई त हमार पतोहिया हुए। तोहार पतोहिया हुए? आ हुए जवन झबलवा पहिरे बा गेदहरवन वाला। अरे बहिनी, उ त हमार नतोहिया हुए। अरे मोरी मैया हो, सही कहती रही हो बनवारी के माई। तोहार पतोहिया तो बहुत संस्कारी है। अउ वनहू ले ज्यादा संस्कारी तो तोहार नतोहिया देखाती बा। हाँ? ये भतारा काटिन कहाँ बहिरियान ये है हमसे बिना पूछे जाँचे। राम, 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 राम। धन्य हुए परमात्मा, धन्य हुए आजकाल का मेहरारू। आ जा रे जाए बहिनी, नाकै बहिरा से बड़ाई करे लागन अपने पतोहियन के। ये भतार काटिन त हमार नाक कटाए लेइहैं नाक। अरे बनवारी के माई, इहे सहूर सिखाए है अपने पतोहियन का, यही मेर कपड़ा पहिर के जाथिन घूमे टहरे। लिया बहिनी, ये भतार काटो पाई गई पॉइंट, अब हमका ताना मारिहैं ऐसे। आखिर ये भतार काटिन कहाँ जाती हैं साजी बाजी के? का रे मटकी, कहाँ बहिरियानी है कुली का लइके तैं? लिया बहिनी, होइगा कल्याण। बचावत बचावत आखिर में बुढ़िया देखिन लिहिस। जाओ मम्मी जी, इसीलिए बोल रही थी कि जल्दी जल्दी भाग चलो। अरे भतरा काटो, का जानी कवन पहिरावा पहिर देहे हउ, एका पहिर के डोली नाय पावत हई, त का जानी कैसे जल्दी जल्दी भाग चली, है नहीं तो। अरे बड़की जिज्जी, अब का होई? आहि रे मोरी मैया, अब हमार का होए बहिनी, हम तो सलवार जम्फर झारी लेहे हई, पतोहिया कहे माई के। का रे भतरा काटियो, ई कवन पहिरावा पहिर पहिर तन्हन निखरा हया? यही जुनिया कहाँ जात हा तन्हन रे एतनी रात के? बोला है नाय है रे मोटकी, कुछ पूछत हई तहीं से। अरे अम्मा, अरे अम्मा, जात हई भंडारा खाए हमरे सब। भंडारा? हाँ अम्मा, आज गौवा में भंडारा नाय न पच्छू टोलवा, वहीं जात हई हमरे सब। का ह बनवारी क माई, तू तो कहती रही कि हमार पतोहिया कहूँ जाबे नाय करती भंडारा संडारा खाए, तब ई का बाटे? भतार काटियो, तोहरे सब जनी की जाती हमार मजाक उड़ाई जात बा। तोहरे सब जनी के बड़ाई करी थी, आ तोहरे सब जनी हमार नाक कटाई लिहियो। ए अम्मा, हमरे सबके भंडारवा खाए में तोहार नाक ही कैसे कटी गए? भतार काटियो, आज तकले न हमार अजिया बूढ़ा गई भंडारा खाए गाँव में, न हमार बूढ़ा गई भंडारा खाए गाँव में, न हम गयन कहियो। त तोहरे सब जनी भंडारा खाए जाबू गाँव में? लिया बहिनी भई जहमती। अरे दादी, आप तो बस वही पुरानी सोच लेके बैठी रहती हो। जमाना कितना आगे निकल गया है, ये आपको पता ही नहीं है। ए मोटका का नानी भतरा काटो, तू तो ना बोला तब्बे ठीक बाय। कपड़ा पहिरे के तो सहूर हइये नाई न तोहरे, चली है हमका सिखावे। यही से जमाना आगे जात है कि मनई क भेस भूसा बदली जाए, पहिरावे बदली जाए। आगे लागे ऐसा जमाना, हमार पहिलन का जमाना ठीक बाय। या बहिनी, अब तो नीक के झमेला बाझी गवा। अब तो लागत बा भंडारा न खाए के मिली बूढ़ा टूढ़ा के जाती। अहिया ई कवनिया रे, कवनिया ई सलवार री पहिर के खड़ी बा? अरे दखिनही, तइन का कहती है, तइन का। अरे मोरी मैया, अब काव करी बहिनी, जौन कपड़ा पहिरले है कि बुढ़िया चीन्ही नाई पावती बा। लावा बहिनी, बुढ़िया क उल्लू बनाई दी, कह दी हम दखिनही होबे न करी। अरे चाची, हमें नाई चीन्हती हा, हम तोहरे चंपा बिटिया के सहेली हुई। ओ देखा ये न कई भतारा काटो के, हमसे झूठ बोलती हैं। तू जानती है हम तुमका चीन्हती नाई है? अरे तू हमरे बिटिया के सहेली हुआ कि दखिनाही हुआ, दखिनाही? वही रे मोरी मैया हो, कैसे चीन्ह लीस बुढ़िया रे दखिनाही? हाँ ललका जीजी, वह तो हमहू सोचत हई। अरे झूठे नाई डबल बैटरी लगाई के बैठी रही थी भतारा काटो। घुघुट्टा हव न टुल्लव, हमसे झूठ बोली है। का रे ललकी भतरा काटी, हमसे पूछी वक्का नाई कि तैयारे होई गयू लहंगा वहंगा पहिर के। अरे अम्मा, बड़की दीदी नहीं कही कि चला तैयार होई जा, हम पूछे है अम्मा से। अच्छा, मोटकी कही दे कुआं कूद जा तो तू कुआं कूद जाबू। का रे मोटकी, कब तै हमसे पूछे रहे, कब पूछे रहे कि हम भंडारा खाए जाबे? हाँ, अरे अम्मा, हम, ई का करती है घोड़ियन खान भतरा काटा? ओझे ना बताओ तू कब पूछे रही हमसे? अरे वाह भाई बनवारी क माई, गजब है तोहार पतोह है। अच्छा हे बहिरो, बैठी है तो बैठी रहा शांति से, ज्यादा टिपी टिपी ना करा। ना ये बहिन एक कान बहिर बा, अब एकाओ बहिर कई दी अब। ए, नाही तो बहिनी बीचे में बोले जाती हैं टिपिर टिपिर। आ तुहू का मटका तो आज हम लाठी से पिटवाउब, लाठी से। अपने मन के बिना पूछे जांचे कुल का लइके उड़ी है। अरे अम्मा, हम कहन कि तैयार होई जाई तब वही लागे अम्मा से पूछ ली। अब बतावा, कब्बो हम तुमसे बिना पूछे कहूँ गए हई कि आजे चली जाई? जात त रही मटका, जात त रही ने परे ने परे सब जनी। बतावा बहिनी, इनके सब जनी यह पहिरावा पहिर के जाती हैं गाँव में भंडारा खाए। अब्बा जे देखे काव कहे, अरे हमारी इज्जत लिए जाती हैं भतरा काटिन इज्जत। ए एक जनी जवन नतवाहा आए हैं हमरे नतवाहा, अंग्रेजी पढ़ के आए हैं भतरा काटो। कल्ले में जाए के झबला निखार दिहु, आ साड़ी पहिर लिहु। नहीं अब्बा तोहार अंग्रेजी झाड़ लिया, हमें का जानी लिहु भेड़ा हो। अरे बाप रे बाप, देखो ना मम्मी जी क्या बोल रही है दादी। का हम बोली भेड़ा हो, तोहरिन जाती तो हमारे सब डांटी जात है। भंडारा खाए जाए के हुए तो जा दूसर कपड़ा पहिर के आवा, ना बुढ़िया जाए ना दे, हम कुछ कहब वहब ना यह विषय में। ओ देखा यानी क्या सब जनी के अपने मन के भय हैं। जाए के चूल्ही बारा और खाना बनावा घरे, अक्को जनी के जाए के नाई ना भंडारा खाए। अही रे मोरी मैया, अब का हुआ रे ललकी? अरे बड़की जीजी, कौनो जुगाड़ लगाओ तू, भंडारवा ना खाए के मिले तब तो गड़बड़ हो जाए। अरे अम्मा, काहे इतनी रिसही परती है? आखिर ई बतावा अम्मा, इतना प्रेम से बेचारू घरे घरे भंडारा का नेवता देहे हैं, चूल्हिया उखार, तोहरिन खान सब मिनहा कह दे केउ जाबे न करे खाए, तो कैसे उनका भंडारा पूरा होए? अरे बड़की दीदी, इतना ले खाना बनवाए हैं बेचारू, सब बेकार है तो जाए। अरे अम्मा, तू चिंता ना करा, हमरे सब जात हई, तोहरी ताई लेके आउब परसौआ। हाँ अम्मा, जात हई, सब्जी, पूड़ी, नुकती, जवन जवन बना होए कुल तोहरी ताई लइके आउब हमरे सब। अरे मोटका दुलहिन, तब हमरी ताई लेहे आयु, हमहू यहीं बैठी रहब तबले। फिर तू बोलिउ बहिरो। अरे बहिनी, बनवरिया क माई जरि जाथिन। अच्छा, जात तो हई तीनों जनी, मुला मूड़ ओढ़ि के जायु, एक्को जनी का मुँह नाय खुले के चाही। हाँ अम्मा हाँ, हमरे सब मूड़ ओढ़ि के जाबे। ओढ़ रे ललकी, ओढ़, ओढ़ रे जल्दी से ओढ़निया। इनको एक दुलहिन से कहि दे, ये आधी टेंगरी कपड़ा पहिर के जाए क होए तो ना जाए, जाए क होए तो ढंग से कपड़ा पहिर लिए, बाकायदे मूड़ उड़ ढाँक के जाए। अरे दुलहिनिया जा, जा साड़ी वाड़ी पहिर के आओ, घूघूट उघूट काढ़ के चलो। हमरी ताई लाई तो एकदम गरमे गरम पूड़ी लइके आयु। हाँ, गरम गरम पूड़ी और गरमे गरम सब्जी और गलका बना होए तो गलका जरूर लइके आयु। जा जल्दी सब जनी, खाई खाई और जल्दी परसाए के लइके आवा दुई पतरी में, हमरी ताई और बहिरा की ताई। जल्दी लौटियो, हमरे दुई जनी यहीं बैठी लखब। साजन मेरा सरजू पार है, मिलने को दिल बेकरार है। साजन मेरा सरजू पार है, मिलने को दिल बेकरार है। आही रे मोरी मैया, अरे ये देख तो रे दखिनाही ललकी, अरे एतना बड़ा बड़ा तरबूज। अरे हाँ तो बड़की जिज्जी, ई तो इकट्ठा गांजा बा तोरी तोरी। अरे मोरी मैया, ये हरिया देखो रे ललकी, ये हरिया, ये हरिया तो और बड़ा बड़ा बा। अरे बड़की जिज्जी, एतना ढेर तरबूज तो जिंदगी में हम पहली बार देखत हई। अरे बहिनी, मजा आइ गे, मजा। एतनी दूर से आवत आवत भूखी पियासी लाग गई रही हमरे। चला बैठ बैठ यह तरबूज खावा जाए। अरे बड़की जिज्जी, खेतवा के कई हुए? अरे दखिनहा भतारा काटो, आम खाबो कि पहिले गुठुलिया गिने लगबो? ए नहीं तो चांस मिला बा तई नाई कि लाभ उठावे। चली यहाँ जांच पड़ताल करे, सीआईडी भई है भतारा काटो, सीआईडी। है हुए जे कहे हुए खेतवा खेतवा, हमसे कौन मतलब बा? ए नहीं तो। अरे बड़की जिज्जी, का एतना गुस्साइ गई? हम तो खाली पूछबे त किहन है। अरे बहिनी, हमहू का नाई पता बा के कई खेत हुए के कई ना। बस तरबुजवा मिल गा, बात खत्म। हाँ बड़की जिज्जी, चला खावा जाए बैठी बैठी मजे से, दुनिया जाए भाड़ में। हाँ रे ललकी, अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। अरे ललकी, बहुतै मीठ तरबूज बा, बहुतै मीठ। अरे हाँ बड़की जिज्जी, सही कहती है, ई तो चीनी से ज्यादा मीठ बा। अरे बड़की जिज्जी, रसे से एकदम भरा बा तरबूजवा, एकदम मजा आइगा खाए के मजा। हाँ रे दखिनाही, हाँ सही मजा आइगे। अरे खीरा मा मजा न ककड़ी मा मजा, खीरा मा मजा न ककड़ी मा मजा। अरे खीरा मा मजा न ककड़ी मा मजा, नहीं मजा खरबूजा मा। खीरा मा मजा न ककड़ी मा मजा, नहीं मजा खरबूजा मा। अरे खाइला हो बहिनी ताजा ताजा, बड़ा मजा खरबूजा मा। अरे खाइला हो जीजी ताजा ताजा, बड़ा मजा तरबूजा मा। बड़ा मजा तरबूजा मा, बड़ा मजा तरबूजा मा। अरे खाइला हो बहिनी ताजा ताजा, बड़ा मजा तरबूजा मा। अच्छा, अच्छा भौजी लोग, चोरी चोरी तरबूज खाए जात बा। अरे मोरी बहिनी, अरे अनंत भतारा काटिन कहाँ से आइ गई दादा? अरे हाँ बड़की जिज्जी, कैसे देख लिही अपने सब का इनके सब जनी। अरे ललका जिज्जी, अब तो भई जहमत। अरे अब तो इनके सब जनी जाति जनाई दइहें, जाति, गौवा भर में ढिंढोरा पीट दइहें। हो देखा, हमरे सबसे नाई बताई, अपना तीनों जनी हियाँ तरबूज बैठी बैठी काटती हैं। हाँ देखा कितनी चतुरी है, एक्को दाई नाई बताई। चलो दीदी, चलो अपने सब बताए दिया जाए, जेकर तरबुजवा हुए। अब्बे आवे जब ने दू दू छपका लगावे तीनों जनी। अरे मेरी मैया रे। अरे नाही गुठला बहिनी, ऐसा ना करियो। नाही, नाही, हम तो चुगली करब। काहे ना हमका बलाई तरबूज खाए ताई? अकेले अकेले बैठ के खाती है। अरे गुठला बहिनी, ना हमरे ध्यान भवा, गलती होई गई हमसे। अरे गुठला बहिनी, नाराज ना हुआ, हमरे सबका नाई पता रहा कि ये तरबूज खेत बा। हाँ, तो बतावा कैसे तोहरे सब जनी से बतावा जाए। अच्छा बहिनी, अब मुँह फुलाए ना खड़ी रहा तीनों जनी, आवा बैठा। और लिया तोहरे सब जनी तरबूजवा खा। का कहत है रे दीदी, मानी जाई? अरे काहे ना मानबू भतारा काटो, फ्री में तरबूज खाए के मिलत बा, चला बैठ के खा। चुंगली उंगली गई भाड़ में, चला तरबूज खावा जाए बैठ के। ठीक बा बड़की भौजी, ना जाब बतावे। लावा दिया फिर भौजी, लावा दिया, हमरा सब खाई। लिया, खात जा बहिनी, खात जा। अरे भौजी, बहु मीठ और बहु सुंदर तरबूज बाय। अच्छा खाइ लिया हाली हाली, खाइ खाइ भाग चलत जा, नाहीं जेकर खेत हुए अगर आएगा ना त भद्दरा उतर जाए सब जनी के। अरे ललका जीजी, गजब सूंघत सूंघत पहुंची गई भतार काटिन इनके सब जनी। अरे दखिनाही, त का करबी, अपनन सबके चौकीदारिन त लागी रहत ही इनके सब जनी। चली आए हुइहैं लखत लखत पिछवे पिछवे। हाँ ललका जीजी, सही कहती है। अरे नंदी हुए कि चपरही हुए भतारा काटिन। ननद मोरी लुटनी, हाय दैया दैया, हाय दैया दैया हो, हाय दैया दैया। ननद मोरी लुटनी, हाय दैया दैया। सासु खाई आलू, जेठानी खाई भाटा। अरे सासु खाई आलू, जेठानी खाई भाटा। ननदी खाई लौकी, हाय दैया दैया। ननदी खाई लौकी, हाय दैया दैया। हाय दैया दैया हो, हाय दैया दैया। ननद मोरी लुटनी, हाय दैया दैया। अरे रे मोरी मैया हो, रे मोरे बापा हो। अरे ई कौने कौने के घर के हुए भतरा काटिन, हमार कुल तरबुजवा खाइ लियती हैं। अरे बड़की जिज्जी, अब का होए? आगी लागै जाए, यही के मारा कहती रहन है कि हाली हाली सब जनी खाइ लियत जाए। अरे बाप रे बाप, तब ना त अब बन। आगी लागै जाए, यही के मारा कहती रहन है कि हाली हाली सब जनी खाइ लियत जाए। मुला तोहरे सब जनी त बतकही छाँटे बैठी रहे। कौने घर के हुआ रे भतरा काटियो? कौने कौने घर के हुआ? बताओ जल्दी। अरे मोरी मैया हो, ई चुरकाही बुढ़िया त जैसे बड़ी खतरनाक ही बा। अरे बहिनी, बुढ़िया पूछती बा केकरे केकरे घर के हो। अब्बा अगर जान जाए कि एक्के घर के हुए, तब तो बेहोश होइ जाए बुढ़िया, बेहोश। चलत है मूड़ी लटकाइ लिया, डरे बुढ़िया चीन्ही ना पावे। अरे हिया ई तो जैसे बनवरिया के दुलहिनिया हो। कहो दीनानाथ के माई, तू ही हुआ? अरे बड़ी बहिनी, ई बुढ़िया तो हमरे बुढ़ऊ के नउवा लइले गरियावे लाग। मटका, हम तुमका नीक के चिन्हत है, तू बनवरिया के दुलहिनिया हुआ, तू दीनानाथ के पतोह हुआ ना, दीनानाथ के। हाँ बूढ़ा, नहीं पतोह हुआ। ई बतावा मटका, तोहरे सब जनी हमार तरबुजवा काहे खाती है? हाँ, केसे पूछी हो, केसे पूछ के हली हमरे खेते में? अरे बूढ़ा, जब केहू रहबे ना की तो का पूछी? अच्छा मने केहू ना रहे खेते में, तो जेकर मन कहे ते तूरे और खाए। अरे इतना तरबूज तूर के धरा बा, तोहरे सब जनी के आँखी से ना देखान है? अरे देखान है बूढ़ा, देखान है, तब तो खाए बैठन है। हाँ? मटका, तोहरे मस्करी सूझी बा? एक तो हमार इतना नुकसान कर दी सब जनी, ऊपर से ठिठोली करती है हमसे। अरे अम्मा, का तू हमार सढ़ुआइन लागत हो, तूसे मजाक करब? हाँ, नहीं। ए, तुम तो कही हो कि अँखिया से देखान ना तोहरे सबका। का था, चुप्पे मारे रहू मटका, इतना नुकसान हमार किहे है ना, हमार देहिया बरत बाटे, खूने खौलत बा हमार। ला, जेतना तरबूज हमार खाए हो, ला पैसा निकारा सब जनी, जल्दी दिया, जल्दी। अरे बूढ़ा, का हमरे सब पैसा लइके टहरत है पन्निया में, पैसा दे दे तुहका? तो का हुआ फिर इन तरबूज खाए के मिला था? जा घर से पैसा लइके आवा, ते तरबूज खाए हो तो पैसा लइके तब छोड़त है सब जनी। अरे बड़की जीजी, अब का हो? लागत बा बहिनी हमहिन के कौनो दिमाग लगावे पड़ी, नहीं बुढ़िया जल्दी से जाए नहीं। अरे हे बूढ़ा हे, का बा मटका, अब का बा? अरे बूढ़ा रिसिया ना, हम ई कहत हई कि हमार बूढ़ा घरा बैठी है वहीं बहरवा, तो जा वहीं से रुपया मांग लावा, जे तरबूज हमरे सब खाए है वतने के। मटका, हमका उल्लू बनावती है, हाँ? अबे हम जाई और तहार बूढ़ा पैसा ना दिए तो? अरे बूढ़ा कैसे ना दे है, आखिर वो नहीं तो हमरे सबका पठाई नहीं है। कहीं पैसा ना आए ना छुट्टा, जा वहीं खाए ले तरबूज लेके एक एक ठो। हाँ सही कहती है बड़की दीदी, हमरे बूढ़ा पठाइन हमरे सब। अब बूढ़ा तोहरे विश्वास न हुए तो जा तू पैसा मांग लावा बूढ़ा से, हमरे सब यही है। हाँ हाँ और का, हमरे सबके ऊपर भरोसा न हुए तो जा हमरे बूढ़ा से पूछ आवा और पैसा ले आवा वैसे। ठीक बा, जात है, मुला अगर बात गलत निखरी तो इहे जान लिहू कि का गउँवा छोड़ के चली ना जाबू तोहरे सब जनी। हियर हियर तोहरे सब जनी कुटाई करब, हियर हियर। अरे जाते बूढ़ा भतार काटो जल्दी, दुनिया में केहू पैदा ना भवा कि हमार कुटाई करे। अब जात है, जात है, यही लागे पूछ के आउब तोहरे बूढ़ा। हाँ तो जा तू काहे ना बूढ़ा, जा जा। अब तोहरे बूढ़ा के बलाए के लेके आ। हाँ तो जा ना, जा बूढ़ा के बलाए लाओ, बूढ़ा के बलाए लाओ, वनहु के बूढ़ा के बलाए लाओ, अब बूढ़ा के बूढ़ा के बलाए लाओ, मन कहे। हम तो कहा था याजी, पाजी, परपाजी, नरपाजी, जेतना जनी हुआ थी सबका बलाए आओ। जा जल्दी जा, जा। हाँ हाँ जात है, यही लागे जात है। बूढ़ा भतारा काटो, खपड़ी चाटे लिही तने दियरी। अरे बड़की जीजी गए बुढ़िया, अब खा हाली हाली तरबूज और भागा हियाँ। अरे ललकी, गजब उल्लू बनायन बुढ़िया का। हाँ बड़की जीजी गजब दिमाग लगा। अरे बड़की जीजी भागा है, भागा, भागा, तोहरे पीछे बड़ैला आइल बा। अरे कहाँ रे ललकी, कहाँ? अरे बाबा बड़की जीजी, बाबा तोहरे पीछे। अरे ये ललका जीजी है, तोहरे बगलिया बड़ैल खड़ा बा। हाँ, हमरे बगलिया खड़ा बा। अरे मेरे भैया, अरे दादा भागा, भागा। अरे मेरे भैया, अरे बप्पा, अरे बचावा क्या? अरे भागा बड़की जीजी भागा, रे माई, काव भा रे, काव भा तोहन हमका कमवा पर से बलाइ लिहा? कवन हंगामा आज किहे यहाँ कुल घरे? सरवा रोज कौनो न कौनो नौटंकी हमरे घरे भइन रहत है। जा भइया, ढंग से काम नाई करे पाइती हम काम, यनके सबके चक्कर में। बताओ ने माई, काव भा, काहे ताई हमें तोहन बलाइ लिहा कमवा पर से? का बताई, कैसे बताई बनवरिया का? तैं बताओ चाहे ना बताओ माई, हम जानत हई। तोहे मोटकिन कौनो करतूत किहे बा, तब्बे तैं हमें बलाए फोन कई के। तैं बताओ जवन बात हुए, साफ साफ हमसे बताओ। अब्बे हम मोटकी क हड्डी गोड्डी तूरी थी। अगर मोटकौ के गलती निखरी, तो तूर के बैठाए दियब उनका आज, चाहे रहिहैं और चाहे नैहरे चली जइहैं अपने। अहि रे मोरी मैया, हमार मनसेधुआ हमरे खिलाफ होइगा बहिनी। सोचे रहन झिनकुआ का बापा अइहैं, तब उनसे कुल शिकायत करब। तवन बुढ़िया तो पहिले न कान भर दीस इनके। तो बहिनी झिनकुआ का बापा हमका गलतै समझिहैं। बताओ माई, बताओ, बताओ साफ साफ तैं, काव भवा? तही से झगड़ा किहे बा मोटकी, कि चंपावा से किहे बा, कि बसंतिया से किहे बा, कि ललकी दखिनाही से किहे बा? केसे झगड़ा किहे बा मोटकी? कि और कौनो बात बा? अरे भइया, अब हम तुहसे का बताई, चंपावा 5000 रुपया धरे रही अपने बैगिया में। अब आज देखिस त वहमा हइये नाई ना। का जनी के चोराइ लिहिस ओकर 5000 रुपया। अब बैगिया हमरे कोठरिया में धरे रही ही। जनते है भइया कि हमार कोठरिया वही किचनवा के बगलिए बाय। कैसे तोरे कोठरिया मा से रुपया चोरी होई गल माई? अब का बताई भइया, ई चंपावा बहुत दुष्टी बा। हमसे बतउबे नाई किहिस कि हम रुपया धरे हई 5000, नाई हम कहूँ धइ दे होई जगह सिरत। जनते है भइया कि ये सैती वसरी लगाइ दे हई खाना बनावे का। सैती नहीं मोटका को वसरी रही, ललकी दखिनाही जाबे नाई करतीन किचन में। तो वही चंपावा आए के हमसे कहिस कि वनही बड़की भौजी रुपया लुकवाए होइहैं। अच्छा, तो यही ताई दोनों जनी पटकी पटका कइ लिहिन ही। अरे भइया, चंपावा तो बहुत आराम से पूछती रही ही कि भौजी अगर लेहे हुआ रुपया तो बताई दिया। बहुत आसानी से पूछत रही भइया, हमहू वहीं खड़ी रहन बगलिए। यक्कौ शब्द नाई गरियाइस। मुला तोहार मोटकी, तोहार मोटकी चंपावा का जवन जवन गारी दिहिस भइया, जवन जवन गारी दिहिस कि सुन लियता तो बेहोश होइ जाते वहीं बेहोश। बस भइया, उहे रुपयवा मंगते भर मा त मोटकी बाजै लाग, पकड़ के झोंटवा लटक गई रही कि चंपावा के। तब गुस्सा के मारे चंपावा मोटका के पटक दिहिसी। बस इहे एतनी बात या भइया, आ चंपावा झगड़ा नाई किहिसी, तोहार मोटकिन झगड़ा किहिसी पहिले। हाँ? आही रे मोरी मैया, ई बुढ़ंची त उल्टा हमहिन का फंसाए दिहिस बहिनी, जबकि हम पहिले कुछ कहबै नाई किहन है। अरे ललका जीजी, ये बूढ़ा त गजब उल्टवासी बतलाती हैं। पहिले वनही चंपा बहिनी गरियाई ही बड़की जीजी का, आ पकड़ के झोंटवा लटक गईन ही। का करे, गुस्सा के मारे बड़की जीजी उठाए के पटक दिहिन ही वनका, धई के खूब गमा गमा दिहिन ही। तब काहे का बूढ़ा दुई आँखी करती है रे दखिनाही? ए ललका जीजी, हम वहीं रहबे किहन, अपनी आँखी देखेन कुल घटनवा। अरे तो जानती नाई है रे दखिनाही, बूढ़ा अपने बिटिया वाली तो करिहैं, पतोहिया वाली थोड़ो करिहैं। हाँ ललका जीजी सही कहती है, मुला बड़की जीजी की एक्को गलती बाय नाई, सरासर वनही चंपा बहिनी की गलती बा। चुपी मारे रहा बहिनी, ना बुढ़िया सुन ले तो कहे कि बात बनाया ही भतार काटिन। तुमसे का बताई भइया, हमरे सामने हमरे बिटिया का उठाई के पटक दिही ही मोटकौ। ले गमागम, ले गमागम, ले गमागम, खूब मारिन ही वका। हमार बिटिया बैठ के रोवती बा कब से, अरे हमार चंपा। अहि रे मोरी मैया हो, बुढ़िया त जवन नाटक बनाइस। हाँ ललका जीजी देखतिया है, अब का होए बड़की जीजी के। ए मोरी बहिनी, बुढ़िया त हमका नीक के फंसाई दिहिस। अब त हमार बचब मुश्किल बा। माई तैं रोवाउ ना, एकदम चुप होइ जा। रह जा, हम मोटकी के बलावत है यही लागे। मोटकी, ए मोटकी, जल्दी निकर बहिरे। का बा झिनकुआ का बप्पा, हमका बलाया है? आई गई मोटको। ए मोरी मैया हो, बड़की जीजी त आई गई। देखा अब का होत है। आई तो गएन, केथुक ताई बलाया है? ई बताओ मोटकी, तैं हमरे बहिन चंपावा का काहे मारे है? जब वो हमका मारी त हमहू मारेन। नहीं भइया नहीं, झूठ बोलत बिया मोटकी, पहिले इहे मारिस चंपावा का। अब बतावा मोटकौ, का माई झूठ बोलत बिया? हमार माई झूठ बोलत बिया? ए बूढ़ा टूढ़ा, बोलै क होए त दूनो जनी कुआरी से बोला, आ एक्कै जनी का पक्ष लइके चलिउ ना, ना तोहार बुढ़ापा अब्बे सफल कइ दियब बूढ़ा, एका जान लिहु। हाँ? देखत हा भइया, देखत हा, कैसे जबान एकै चलती बिया मोटकी के। ए बूढ़ा, तुहसे त नीकै चलती बिया, हाँ, जवन उल्टवासी बतलाती यहाँ। देखत यहाँ बहिनी, झगड़ा किहिस यनकै बिटिया, चोरी लगाइस यनकै बिटिया, आ उल्टा हमें फंसावती है। हमको चोराए होबू रुपयवा, तबे तो चोरी लगावती रही ही। झिनकुआ का बप्पा, हम कवन कसम खाई, हम देखे तक नाई रहेन यनकै रुपया, चोरावे के तो बतिये छोड़ दिया। इनके सब जनी नाई विश्वास करती हैं, कम से कम तू तो विश्वास करा। यही झिनकुआ के बप्पा, हम नाई लेहे है इनके रुपया। नहीं भैया, ये नहीं हमार रुपया लेहे हैं, ये नहीं मोटका लेहे हैं। लियाए रहा साड़ी वाला, हम देखे हैं, चार पांच साड़ी खरीदिन ही। कहाँ से आवा इनके लगे रुपया, पूछा कहाँ से आवा? कहाँ पाए मटकाऊ, कहाँ पाए इतनी रुपया, चार पांच साड़ी खरीदे की ताईं? अरे झिनकू का बप्पा, इनके सबके कहे में ना लागा। जौन एक दिन तुमसे 250 रुपया मांगे रहन है साड़ी खरीदे का, देहे रहे कि नहीं देहे रहे परसों ये 250 रुपया? हाँ, हाँ, देहे त रहन मटकाऊ, तो 250 में तू चार साड़ी खरीद लिहू? अरे नाही झिनकुआ का बप्पा, हमहू ललकी, दखिनाही, चटकिलिया, पतरकी सब जनी एक्के महका साड़ी पसंद किहे रहन। कपड़हवा से कहे रहन कि भैया इतवार का ले आया। कि दखिनाही, पतरकी, चटकिलिया कुल का घासी का जाए का रहा। त कुल मिला हमहिन का पैसा दई के गए रही कि बड़की जिज्जी तू घर रही तो खरीद लिहू। बस एतनी बात ही रही ही, यही के बात के बतंगड़ बनाए हैं इनके सब जनी। त मटका, वकै 5000 रुपया का होइगा जौन बगिया में धरे रही? झिनकुआ का बप्पा, हम नाय जानी थी का होइगा, का नाय होइगा। कुछ नाय भैया, ये मटका झूठ बोलती है, ये नहीं हमार रुपया धरे हैं, ये नहीं हमार 5000 चुराए हैं। ओही रे मोरी मैया, जा भतरा काटो, तू तो हमरे जीव का लागी गयू। हे जात हई, हम तोहार रुपया नाई लेहे हई। मोटका, कल्ले में रुपया लाए के दे दिया जहाँ लुकवाए के धरे हुआ। ना उठाउब अब्बै सोटा, मारत मारत तुहरे नैहरन पहुँचाए के आउब। आही रे मोरी मैया हो, हमरे झिनकुआ का बप्पा का देखा, कब से इनसे कहत हई कि हम नाई चोराए हई, हम नाई चोराए हई, लेकिन तो जैसे एनहू की अखिया पर्दा परि गा बा। ठीक बा दहिजरक पुतऊ, ठीक बा, रह जा, हम तुहे 5000 रुपया दियत हई। देखे भैया, देखे, देखा जैसे डांटा तैसे गई 5000 लावे। हम कहत रहे नहीं चोराए हैं मटका। अरे बहिनिया, त टेंशन ना ले, अपने रहते हम थोड़ो तहिका तकलीफ हुई दियब। मोटका का, मटका का नानी लाए के दइहैं रुपयावा। जब लेहन नाय है त कहाँ से लाके दे देबू छिन्नी गाड़ू रुपया? जात है भगवती का लूटू, रहा अपनी माई का लइके, अपनी बहिनी का लइके। हाँ? जात हई नैहर हम, जात हई नैहर हम, बड़ा दुख देला अकेले रहा रजऊ, अकेले रहा रजऊ, बड़ा मजा लेला अकेले रहा रजऊ। जात हई नदी गाड़ू, अब रहा फैलहरे। ओ देखा, झूठे मूठे चोरी का इल्जाम लगाई है हमरे ऊपर। अरे हे मटकी, हे, हे, कहाँ जात है रे? कहाँ? लौट आ सीधे, हम लौट आ। हम ना लौटब, हम जात हई अब। झूठे मूठे हमरे ऊपर चोरी के इल्जाम लगाउबा कुली घरे। जात हई, आया हमरे नैहरे में कुली घरे, वहीं फैसला होए के रुपया चोराए बा। बतावा बहिनी, इनका रुपया हम देखे तक नाई रहन, हमका चोरी लगाई दिहिन। जात हई, ए घरे मुँह न देखाउब आपन। अरे मोरी मैया, अरे ललका जीजी, बड़की जीजी गई। दौड़ी रे ललकी दखिनाही दौड़, रोक तोन्हन दूनो मिला। अरे हाँ रे ललकी दखिनाही, जा तोन्हन जा, तोन्हन के रोके रुके। अरे रुक जा हो बड़की जीजी, ए बड़की जीजी बतिया त सुना। एकै मतलब ये मटका झोरा में भर के हमार रुपया लइके जाती है, जात है हम पाछे पाछे। से कैसे हमार रुपया लइके चले जाई है मटका? आओ जवन कचरबा भवा दादा। भाई जा हमतिया बताओ। अरे बड़की जीजी लौटी चला, लौटी चला बड़की जीजी, रिसियाई के ना जा। कहत है ललकी दखिनाही हमरे पाछे ना आओ, अब हम लौट के ना जाब घरे। अरे नाही बड़की जीजी, कम से कम हमरे सबके बारे में तो सोचा। हम केहू के ना बारे में सोचब, हमें जाए दे ललकी दखिनाही, हमरे पाछे ना पारो। बतावा, आज तक हम एक चवन्नी केहू के ना चोरायन, आज हम 7000 रुपया चोराई लिए भाई। बड़की जीजी उनका कहाई दिया, हमरे सब तो जानत है कि तू ना चोराए है। तोहरे सबके जाने से का होए, उनके सब जनी तो नाई मानत ये है। देख ललकी दखिनाही, हमरे जीव का ना लागो, हमका जाए दे। रहे बूढ़ा भतार काटो अपने बिटिया का लइके। एको के बप्पा त अब की हम नचन नचाए लियब। अइहैं आने, अइहैं हमें आने तब बताऊ। अरे बड़की भौजी, कपड़ा लत्ता लइके कहाँ जाती है रिसियाई के? हाँ भौजी, का भय, भैया से झगड़ा वगड़ा होई गए, का जाती है रिसियाई के? भैया का झगड़ा करी है दहिजरू पुतऊ? वनही तोहर चंपा दीदी जवनी है, चंपा कली का 7000 रुपया के चोरी लगावती है, कहती है हमार 7000 रुपया चोराई लिहू। कालिन से हमरे जीव का लागी है महतारी बिटिया। कवन कसम हम खाई कि हम नाई रुपया चोराए है इनके? अरे भौजी, एका तो हमहू जानत हई कि तू नाई चोराए है रुपयावा। हाँ? कैसे तू जानती है गुठला बहिनी? अरे दखिनहा भौजी, काहे कि चंपा दीदी हमहिन का देहे है पैसवा धराई का 7000। कलिहे संझवा त दिहिन ही हमका, कहिन गुठली अपने पर्सिया में धइ ले, नहीं त हम भुलाए जाई थी। देखियो बहिनी, देखियो, देखियो चंपा भतार काटो के, झूठे मूठे हमरे ऊपर इल्जाम लगाइन। चला भौजी, लौट चला, चला घरे चला, चला अब हम बताई थी उनके। का रे चंपवा भतारा काटी, ऐसे त हमरे पतोहियन के ऊपर इल्जाम लगाउबी चोरी के। कहत बा एक्कै लात मारी जाए के वहरिया परा, बिहतुइया ऐसा मुँह लेहे। हाँ?